देख ले, अब तू इनसे बतला। जिन एतरा बोला ना, रिश्तेदारी खोइ जाए, हम कहत ही। बाबू ने जीजी जनता नहीं, बेईमान है एकदम से। का बेईमान कइ ले है? मार ही से। तो रहतू, तू कहे के ना रहू। हम ना रहब, मार ही से दे दे, हम चाहे जहाँ रही। ए भैया। हाँ नानी। कहाँ टहरत है? अरे, ही गा रहे, बहुत पानी बरसात। वो पानी देखे जा रहे हैं? ना, ही गा रहे, नहीं उनके लगे। के करे? राम सुमेर। हम कहे, कमवा होत बतावा, हमहू कहे न बहिन ना लगा हमके। खेती बाड़ी के अपन ना करता, तोहार पापा अकेले जुटा रहा थी, और तू गा गली गली काम हेरे। अरे, ई सब तो मान ला होता वहाँ कुछ बहुत चाही, तो मान ला गेहूँ चावल घरे चलेंगे, कुछ पैसा तो होए के चाही। एह पनिया में हम कतहु न जाए देब, जाड़ा में है। हाँ। हाँ। चला ठीक है। और? जा देखा। खाओ हो कि ना? हम तो खाए होए, जा देखा। तू खाओ ले। चला ठीक है। मौसमो जौन गंभीरान है, कतो कामो नहीं मिलता है, कतो लगा दी काम जौन आटे। ई का होए, कुछ समझ ना आवत है। बड़ी विडम्बना है। कुछ कल कहे रहे हैं। का कहे रहू? मैं भूल गई इतना जल्दी, ला जैकेटिया पहिरे। का करिए का? पहिले चला अम्मी किहाँ चले के है। का करे? का करे का बताए रहे कल। चला। अरे तुहू जौन आटे परेशान यहाँ, हम तो कतो जवइया रहे, बाजार जवइया रहे। बाजार उजार रह जाए के। हाँ। चला मम्मी किहाँ का कहत है, इहाँ देखत है मड़ही नड़ही बा, इहाँ जौन जमीनियो मिनियो बा कुल चले ही बेच ओच के आए हो, ही अच्छे से बनवाए ले हो, घर दुआर रहे हो। ओ हो हो, तू अपने नैहर के बात करती है का? और कहाँ करता है? आ, कितना जमीनिया है? 5 बीघा है। हाँ। और का, जीजा अकेले रहत हन, पूरा का कहत हन, कब्जा कइ लेत हन। हाँ, एक पदे 5 बीघा जमीन है तो आधा उनके भय, आधा तो अपने भय ना, एक प्रकार से तो हाँ भय ना। हुआँ तो रहेन कि नाही, अपने सबके का मतलब है। हाँ। का कहत हन, ऐसे चला देखब, जीजा हरे रहत हन, नहीं सब अगर लेइहे दे देब, बेच देब जमीन, ले लेइहे रहत हन। हमका तो ई लागत है कहीं तोरे बड़की जीजा जौन बाटे पूरी जमीनिया हड़प त ना लेहे हैं। कैसे, कैसे ले लेइहे? हमका देखा झगड़ा लड़ाई भैया ना करे के है, लेकिन हमार तो भैया कुछ हुआ है ना, तोहरे जौन कुछ है, अब तू समझा, तू जौन करत हो, तू भैया करा अपने मन के, हम तो भैया कुछ नहीं, जहाँ का हुआँ चल सकित बस सकेले, इतना हाँ, कह तो सकित सथुआ है। चला ना, का कहत हैं, अम्मा अकेले यही नहीं है, जीजा हैं, दीदी हैं, अम्मा तही, अम्मा कहब जमीन देवबे करी हैं। अरे देवई है भाई, अगर दुई आँख करिहे ठीक है, अगर एक आँख ये बेकार है, आओ से तो बराबर है चाहिए भाई। अरे यही तो ना इनकी बेटी है, दूसरे की थोड़ी है। वह चीज। तो तैयार है फिर? और हम तैयार है, चला फिर। फिर आवा, चला फिर चल दिया, तो हम तो निकलो ही रहे बाजारे। बाजार उजारे रहे, यहीं से लौट के आए तो जाया बाजारे। चला ठीक है, बंद उंद कैला जा, देखा सामान उमान जौन हो ले ले अपन, चला फिर। आवा। बैठी? हाँ, बैठा। खाओ गो अम्मा? हाँ भाई, खाए। हाँ। तू खाया? हम तो फिर बस नाश्ता उस्ता कहे रहे का चालू चालू बनी रही। हाँ। प्रताप आयन कि ना? आयन। हाँ। गरम का कहाँ काम है, हम कहे जाड़ा में आए, पानी में हम काम धाम रहा गया। अरे, जवन बा घरे के कई न पवैया का कहा इनका। हाँ, अरे, पैसों की तो जरूरत पर, जब फरहर हो रहा है, तो ले आता था। अरे, फरहर हो नहीं, अपने खेतवे में करें तो कायदे से जीवन आते, सारा कुछ हो जाए। हैं? समझू? हम तो दिन तिहारी करे, अपने खेत में साग सब्जी बोल जाते हैं, चखा। यार, सुनीता तो आ गई। अब माई। हाँ भैया। नमस्ते जी। नमस्ते। बैठा, आओ, बैठा। बैठा। रुको, कुर्सी लेता होता है, हम बैठे। धकसत है भैया। ओ, हमू लगा दे हो। हे, हमू या है, का चीज लगा दे भाई। ले, कुर्सी पे बैठा। राज, ठीक है। आओ, बैठे, आओ, बैठे, बैठे। तबीयत भी सही है? हाँ, सही हुआ है, सही ना ने दर्द दवाई चलत गया, हाथ ऐसे ले आओ। अबे तो लिया के रहे इलाहाबाद। गोड़वा की ही जौन तक ये गठिया भैया पकड़ ले रही। हाँ, हाँ। तो ये इहाँ कुल दिखाए बेला, ओला ना कुछ आराम हुआ, फिर इलाहाबाद लइके बताए, यहाँ 1.5 लाख लागे ऑपरेशन में। वाह के भाई। बहुत जान ले, लेकिन अब का करे क्या भाई, चले फिरे लाए हो चाही जौन ते एक मारा हम नहीं, पूरा नहीं, ठीक है भाई, लगावा, अब इनके जिंदा रखा। अरे अब भाई, देखा, ये यहाँ जान ला सब हैं। भाई, अब इनके सेवा हो चाहिए, हम तो ये कही था। बिल्कुल, बिल्कुल सही है। दीदी कहाँ है? घर में बाटी, जा चली जा। जाते लिए जाओ। और का हाल चाल है? और सब बढ़िया है, कैसे और? बस नहीं, कहीं आओ, चला घूमी आओ, ढेर दिन हुई गया है। नहीं भले के हाँ, तो का कतो हम कहीं परदेस कतो चला गया। परदेस का, ये काम धंधा अपन चलता जनते है, वही काम धंधा। आज बारिश हुई ना, हाँ, सोचे हाँ। कामे निकल जाई। वो दिहड़िए करत है? दिहड़िए करी थी जौन, तो ये राजगीरी वाला कम करी थी ना। अच्छा, सीख ले, हाँ? पूरा, हाँ, अब जनता है यार, 2 महीना रहे के बाद पूरा सब नापा जो नहीं, पहले वो है, लेबरानवे चलता हाँ, है, हाँ। लेबराना करता रहा, और ओकरे बाद अब, अच्छा, चला, भले है। 700 रुपया मिल के का दिक्कत है? नहीं, भले है। चाहे 100 ईंटा जोड़ा, चाहे 500 ईंटा जोड़ा, तो कहे वाला नहीं ना। नहीं, नहीं, ठीक है, करे चाही कुछ, हम तो कहा था आज ये भैया। बतिया, ये बैठा रहे तो कहीं हाँ। कहे लगी, चला जाओ नटे, घूम आई नहीं घरे। नहीं, भले क्या भैया, आवे, हम तो तोहका कही थे, चाहे जब आवा जा, रहा चाहे 6, 10 रोज यहीं पर आ रहा, का करे क्या? अरे तो घर है ये है। लेकिन तू स्वाभिमानी यहाँ, तू कहा था कि हम ससुरारी न रहब। अब हम तो भैया का करिए नहीं, इनका देखे भाले बरे का हियो चाही ना, अरे रिश्तेदार भाई, यो चाही एक आदमी तक देख रेख करे बिना। वह चीज है ना। अब बीचे खाड़े न हुआ, आवत जाता पर रही है, दिक्कत ना, देख रेख कर ली है। और हम तो तोहका कहे है कि आवा मन कहे यहीं बने के रहा भाई, तुहूँ अब हिस्सा तोहरो बा और काम में। हाँ, जब रहैं, करैं, तब हिस्सा बा। रहबे न करिहैं, करबे न करिहैं, तो हिस्सा जवन हमरे दरे दवाई बचे, तवन ले जाए, न बचे, जिन लेहे। हम तो कही थे, तू हमका एक्कौ न चाही, भैया हो, हमका एक्कौ न चाही। बशर्ते जौन अब तोहरेन में लागत है, सब दर दवाई हेन तेन जौन कुछ होता है, तो इनके सब कराए, करत करावत ही। और का? भियान गाँव देश न त हँस पावे, न कुछ कह पावे। ए, आज नौ से बदल सुधार दे। राम राम। यह कामन पर देखता फोन आवेला। जा, जा, बैठे, बैठे। बता दे, हम आए हैं ससुराल। अरे, तो का तू खड़े रहा? हाँ, ले, कुर्सी ले ले, बेटी। ले, बैठ, कुर्सी ले ले। और? ठीक है। रह जा तू, और तू ना जल्दी। थोड़ा इनका बता दी, नहीं बताई। जा, बताया, जा। का करी, बहुत काम रहा था, अकेले यही जानत है ये। अरे, वो तो जानता ही फिलहाल। अब आज कबो कभार नैहरे चली जावा करम। आए तो ही। अरे, आज तो आई नहीं तो देखते नहीं है हम आज आया हम। माई के माया लागत तो औची, माई के माया नहीं लागत। ऐसे बात नहीं, माई बहुत में आई थे। आए दूरी से। काहे है तो एनहु का कि यहीं आपन बनवाए ले तू हूँ, हैं? रहा, लेकिन एक जने यहाँ साढ़ू वो तो कहत हन कि हम भैया ससुरारी में न रहब। कहत हन हियाँ ना रहबै, कहन यहीं रहबै। तो भले यहाँ का बाबा अपन घर है, उनका अपन नीक लागल है। अब अम्मा तो देखभाल करे के रहत है। हम तो भाई जेठ बड़ी है, जिनका एनहु के चाही, सेवा पानी करे के। का करे? असल में जानता है? हाँ। लेबरवा पहुँच गया है। अच्छा। मिस्त्री कब आवत है, कब आवत है? अरे हम कहे रुका रहा बे, हम कहे ये रिश्तेदारी आ गया ही। हाँ। आज काम बंद करा, जो ना ईंटा ईंटा ढोर रखे रहा, कल आओ जुड़ाई होए। नहीं, नहीं, ठीक है, चलो बढ़िया है। और सब बढ़िया है? और का होता है? सब बढ़िया है। ऐसे चला आए, हाल चाल ले बिना कहीं चला, हम कहीं चला। हाँ, पानी बरसत है, काम लाग लगा है। नीचे मजे दुबराऊ गया। काम काज ज्यादा रहत, एक मार खटक पर काम ज्यादा। तो रहबे करत, काम में नहती, काम है तो। हाँ, अब और? और सब बढ़िया है, चलता है। खुश रहे। पानी लेते ही कोरे बात फिर। जा, हाँ, पानी जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। और मौसा? बढ़िया है। और का हाल चाल है? बढ़िया है। कैसे चले बदरी में तू? बस ऐसे चला आए, हाल चाल कहीं चला, घरे चला चला। हम तो बाहर ना होते ना। अब जानता है, यहाँ काम से फुर्सते ना मिलते। अरे कहीं चला, हम कहे चला। ससुरारी कम आवे। संकोचात। बात ये। तनी के कम अच्छा लागे, जानता है, हाँ, अपन घर जौन टूटही टबेल मड़ही है, अरे यार, स्वर्ग समझी थे है। रिश्तेदारी आए जाए से बनत भैया। अरे बिल्कुल तो है। अरे यार, भाई। तू कहा था? और का, जो होबे न करे रिश्तेदारी तो। और का? टूटही टबेरी कहत हा, हम तो तोहका कहे है कि आवा तुहूँ ही रहा भैया। और का? तुहूँ आधे के हकदार रहा, हम तो ई कबो ना कहे है। अरे ठीक है, लेकिन जानता है गाँव देश हमरो किहाँ जौन नात बात है, कहिहैं या देखा अपन घर दुआर छोड़ के ससुरारी में गएन, बस गएन, ई सब ना सुना चाहित हमहू जौन अटे। अरे यार, का हम ससुरारी में है का, हमरे गाँव देश उनके गाँव देश ना है, उनके घर दुआर अरे है भाई, लेकिन देखा हमरो क्यों ना, तुहूँ जानता है। अरे उ तो जानता ही, उ तो का अब हमका बतउबे यार, हमही सोच के चला आवे। बियाह शादी करे वाला हमही नहीं, हैं? सब कुछ हमहिन देख ताक के करे, अब हमहिन का उहे चीज ये खराब लागे ना, हियाँ आइए। हम यही के मारे त अकेल रहा है, एक मारे हम कहे अकेल रहिए, तो न देवरानी जेठानी के झंझट रहे, न कुछ रहे। कसो बचई भाई? हैं? पढ़ाइया उढ़ाइया चलती है तो है नहीं? पढ़ा तहाँ हुए है। आजकल तो शादी बिना सब पढ़त हैं, का बताई यार। हाँ, ले पकड़ो। साढ़ू भाई, एक बात कही, आजकल जौन लड़कियां हैं, सब बियाहन खातिर पढ़त हैं बस, एका मान ला तू। का करबे, जुग जमाना है भैया, हम तो कहत ही पढ़ लिख लें, आपन खेती बाड़ी देखें, और जो ओस न कौनो उपाय पावत हो तो का करी आप? पिया पनिया तो हूँ। अरे अबे हम नाश्ता उस्ता के रहे हैं। बियाह भा ना, पढ़ाई छोड़ देत हैं सब। कहो, छोटका फूफा कब आएन? अरे जय राम, जय राम। जय राम, जय राम। का पानी पिए लागे? कब आया, कब उगते हैं? अरे हमका होई 1 घंटा है। और? ठीक है। ऐसे टेढ़ भा आलम बे। ये सोई ये गटइये सब जाती ना, ना, ऐसे नहीं, ऐसे तनिके। ला फोड़ दी। जागत रहा ग्रहण का कान के कहीं सोई गया। अरे यार, का सारी रात के जगबे करब? अच्छा, हम बैठिए। पूरा ही नसिए ऐसे चढ़ी गए हमें। कइये रोज के बाद दिखाता हुआ बच्चा तू। हाँ, हो गया, मान चले एक हफ्ता। हाँ। ले, इसके पन्नी पे। आओ, गले में तो पानी का वो। ठीक है, ले, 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 ले। पी ले पानी। लगा लेके तुम जोन बरसात लगाई दे हैं। हम तो कहा साल लाग दो। कहते दीदी, जौन हियाँ के हमार जमीनिया है, हाँ, हाँ। दे दे तो फिर का हुआ, हम घर में बनावत ही, पैसा काम है, हमका बेच उच के बना दे। हाँ, तो हमके जमीन तो का दे दी, माई के अटे माई ना बा, हमरे ना बा है। तो ही से कहत ही, अब हाँ, तो हमसे का हुआ, हम हुआ रहत ही, हमके सेवा पानी करे तो काम रे ना कोई दे, हाँ, का सब? तब हमका तू कही दी, तू रहा तो हमारे सेवा करता। हमसे कुछ दिन का नहीं, माई से कहा, हमरे का का मतलब है? आने सब माइन कह दे। जनता ही घर दुआर तो बाने सोचे पैसो कुछ मिल जाए, बेच दे तो ओकर कहा कि यहीं आवा रहा बनवाए के कमरा ही रहती है। ये हमरे जने कहा थे का ये रहा बे, जान ये ना रहा, घरे रहा बे। उनका तो नीके लागत, तुहिन के ना नीक लागत, नहीं शुरू जैसे बियाह गवन तहा करे, कहाँ तू कब उगती नहीं आई, ये रहा जी ना। नीक लागत जब लिया ना, तुम का करी, जानत है ये वो कैसे हैं, कहीं ससुराल में का जाए के रही। चलो ठीक है, फिर चलते ही माई से नहीं कहा है। अब माई ओके जाने हम का, हमका ना पता है कुछ सब जल्दी करना। हाँ, माई से कहा। माई अगर देत हो तो अपन लाई ला काम रोकत ही। ठीक है। पी ले पनिये जात ही, हम देखी माई कर है। सुखा जाता है ना, कौन चिंता खाए जाती है, हमसे पूछे हम बताई। ना रहा यार, तू बतावा था। ओकर उहे गटइये करिया है, ढेर दिन से जो उनके करे बुखार पकड़े रहा है। एक हफ्ता हो गया हमका आयो। तई फोन आवत है, हमारे तई आवत है। देख ले, देख ले, तोहार फोन है बहुत आवत है। माई, और कई मिट्टी का हुआ है। पानी में गिर पर कहत हैं कि दीदी हमारे हिस्सा बांट दे तू, हम बेचवैया है। बेचवैया? हाँ, कहीं बेचवैया। 5 बीघा, 3 बीघा से सारे दिन। हाँ। तो भैया हमार दर दवाई कहाँ से हो? क्या का? हिस्सा बिना तीन तो हम निसार दे, दुई बच्चा बा। एक तू ले ले, एक और ले ले। जौन हमरे खर्चा पानी से जौन बचा ना लोग बचे जावे, हम उहो बेच जाब। जा, ठीक है। तू कहे लागी हमसे बढ़िया थोड़ा घर में गई तो। तो का भई? वो का तो हम कहे चलते ही माई से कहा, हम का जानत हो, हमरे ना जान, हम का जानी। माई जाने माई चीज ये। यही बिना इतना दिन में सब चला है, वो हम कहे कहाँ से आज उल्टी गंगा। हाँ। अब ऐसा मेल्हा मेल्हा कहत रही हैं। कहीं कि जमीनिया हमार संती दीदी दे दे, तू हम अपन बेची, तो हम कहे हम के जमीन तो ले हैं। अरे भैया, हमका सबे का करे के है? बाटी हम मलकिन पुरखिन अबे बाटी। और सेवा पानी करे कभो ना आई है आटा है। आँखी नाचत आवे दे, हमसे तो कहाँ है? जैस कि बहुत मनई भरे वाले रहत हैं। यहाँ सब ले लेत हैं, जाते हैं ना। हाँ, लेकिन ओका क्यों ना देखत हैं, कितना करे। इतनी ठंडी बीत गई, कभो ना कहीं जाई माई देखिए। रहा दे, आवे दे, हमसे अब तो कहाँ। नानी के ऊपर है ना। हाँ, वो अरे यार, लाई ले, हमका कौनो मोह माया ना, तो हिसाब बता दी, समझत नहीं आए। हमरे खुदे मार जमीन हुआ, बाप, यहू के देखभाल करे त हम सब आपन कहे कि लेकिन करें ऐसे थोड़ी फिर दे देंगे का नानी? नहीं, हम कहाँ फ्री के क्यों सेवा करें, ले का? हाँ भाई, करें, उनहु करें, हम कहाँ, हम तो कहे कि यही घर बनवा लिया, यही रहा, लेकिन ओका बरे ना तैयार, झूठ, झूठ। नहीं, झूठ, झूठ, तो हम भाई ऐसे कहीं नहीं, हमका नीक ना लागत। ना नीक लागत तब हम का कही? बेच चली जाओ अपन। बतलात तो हम लागत उसके बाद आप फोन। जानता है, हम आ गए ससुरारी, कोनो काम रहन है, तू सब कमवा करा, हम आ जाबे। हाँ, 3 बजे तक का आ जाब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक। कथो, हाँ, फूफा? हाँ। सुनत का वही? का भाग? जमीनिया बिचाती है तो है। ई तो इहे के बाबत लाग बा हो। हमार जमीन बिकाती है, हमरे कूलो में नाहिन जमीन। तू यार हमसे आया है, बेचे वाली बात करता है तू हमसे। ना, इहाँ वाली बात बताओ तो, इहाँ वाली बेचत है ना? कहाँ का है, ससुरिया वाली? हाँ। पागल हा का? हमरे कूलो में नाहीं ना, उन्हीं तोरे बुआ के नाम सारी जमीन यहाँ जौन कुछ है, हमरे पास कुछ ना, ना, उन्हीं जाके संपर्क करा। इहाँ वाली हमका दे देते फिर। हम कहा जौन हो देब ना, माल पूरा देब। हम जानत ही देबे हइये, लेकिन हमरे पास भैया, हमरे न नाम है, न खाता है, न खतौनी है, जाके उन्हीं संपर्क करा अपने बुआ से, उन्हीं तलियावा, हम भैया कुछ एकरे बारे में जानित ना है। अरे कुछ तो। चला अपन ले का हम हिस्सा। एकाध में हिस्सा ले का करे, सारे अपन लेती ना, आधे हिस्सा तो अरे जब नानी यहाँ तो हमका सबको बोले की जरूरत है। कुछ नहीं। ये पनिया उनिया? हाँ, पिए। माई? का है? कुछ कहिए नहीं कहीं? अरे कहा, कुछ कहा, ढेर कहा। का कहत है ने, जो ने हिसवा हमारा है, दे दे तो का कहत है, बेच के हम ये घर बनवा दे, बनवा दे। आज ये कहीं पर रिसियाऊ जी, जब बेचे के बरे से तू आऊ, कबो माई के दुख सुखे के पूछे आऊ कि माई तो का, का हमरे और कतहूँ से कमाई जाई है, धरती 5 बीघा बा, ओही से चाहे खाई, चाहे जे हमार सेवा करे ऊ खाए, चाहे दर दवाई करी, चाहे जे आवे ओकर फैसला करे। 3 बीघा तो हम निकाल रहे हैं। 3 बीघा के का बेचू माई? जे हमार सेवा करता है, ओके लिख दें। हम कुछ नहीं का? कुछ केहू बिटिया बताए जा, तू हमार बिटिया हो, तोहार आदमी कबो हमका देखे आए कि मरत या कि इलाहाबाद से दवाई चलती है, कतहूँ 50,000 लागत या, कतहूँ 40,000 लागत या, कतहूँ उठे बैठे नहीं पावत है, कतहूँ मुँह से खाए नहीं पावत है। का हमहू अपने घरे रह सकत रहे, लेकिन ये नहीं देखे भाले के चक्कर में हम अपने घरे ना रहत अब 2 बीघा हमरे पास बची बा, 2 बीघा में है, एक तोहार आ, एक इनका आ, उहो कब? जब बरोबरी हमार सेवा होए तब। बीमार रही एक महीना बिना तब तो ना केहू दिखा पर न मौसा न तो। नहीं, एमा हम गलत होई तो दू जने, चार जने नाही, कहाँ तू गलत बोलत हूँ? गलत बोलत हूँ। नाही। तो हमका पता ही है, हमार छोट छोट गदेलन कैसे छोड़ के हम चली आई, ना उ सब तो देखे जरूरी है। आज गदेलवन छोड़ के तो आऊ। तो टाइम निकाल के आवे पर आई है। बेचे। बेचे भी। हमार हिस्सा हम बेची, चाहे जौन करी, हिस्सा हम बिटिए तो नहीं कही, आदत देवे करी। तो आधा तो हम कहाँ से दे जाइए? हम मरिए तो का सबका आधा आधा दे दे। रुक जा, जौन तू कहत जा, तू इतनी बड़ी रहू, हैं? तू पाल पोस के, के बड़ा की था? बाबा कब मर के रहेन है, लेकिन बियाह गवन तोहार सब कीन है। का कतो अंते से आ रहा हुआ, बहुत कमइये लगावत रहे हैं। कहाँ से करी आखिर? हैं? अबे तो हम का कहत ही नाहीं करे, करे तबो तो जब बेचे लागे हम बहुत पूछे चाहिए, हमारी इस तरह से हम पूछबे ना करेंगे, तोहरे नाम कइ दिए। नाम का मतलब ना है ना, हाँ। नाम जौन खर्चवा लागत रहे तो हम कहाँ से लाई, उहे सब करावा गवा है। तो बताए हो तो हमहू के सब दे। ले आ, कबो पूछे। जाने के चाही। अब का सपन देखत है, का बीमार है? का हम सपन देखत है, तोहरे रुपया बाटे। आउ वो तो ना कबो होते दे, चाहे जहाँ से दे। आउ है कबो। कब फोन करवाएंगे ना, कहाँ फोन की ना की। का तो वहाँ बेचे, दे दे बेच डाउन। अब ले खाइए हमार हिस्सा है। तू भाई एक बिगहा दे जा भाई, एक बिगहा तू ले ले, एक बिगहा हमका दे दे। लाई में हम तो शुरुए से चिल्लात है भैया हो। देखा, एक बिगहा इनका दे दे। हाँ। ये वो पैदा के है, ये ना हो का, एक बिगहा इनका दे दे, एक बिगहा तू ले ले। चला ठीक है, ले ले एक बिगहा। आखिर बेचबे त करबू? हाँ, बेचत है ये। तो जवन दूसर केउ दे, हमन जो नाटे आपन उकल लेत ही, पैसा दे देब तो का फायदा है कि वो बहरवासू आवे जौन ते हियाँ। हाँ, तो का इहे करे के बा, रुपये ले के बा, तो जौन रुपये आन के दे घर, ये दे दे हैं आपन, कुल जोतन को। हाँ। अरे यार, जबरदस्ती बतलाता है यार तू हमसे, जाए कहत तो ही जाए बतलाते ना बुआ अपने। आवत तोरे गाँव के ही जा बतलाइ ल्या, जौन जैसे हो लहाइ ल्या, का हमसे पूछता है? चला आवा चली। चला तुहूँ रहबे। अरे हम का, हमें तो साथ थोड़ी देब यार। चला, चला। चला। चला लेते। ठीक है, आपन लइ ले कहो। हम तो हिस्सा हंसी ना चाहिए, लइ ले आपन हिस्सा का करे के है। लइ ले। हाँ? सेवनत का, सेवनत कराइन के परे नहीं है, यही सड़ुए रहा कहो। कहाँ हमार टाइम है यहाँ, ले। हाँ, तू इतना काम हम लगाए ही, चला भिया रहबे। अब हो, वो नहीं। नहीं, मतलब कहा के कि इनके सड़ुआइन हमरे हाँ, हाँ। कहत यहाँ हमका आपन हिस्सा हम बेचब। हाँ, ठीक तो है। ठीक है। हाँ। अरे उनका हिस्सा है तो जौन अरे तो माइक से उनो करिए, बस बेच के रुपये लेके जाइए। अरे हिस्सा बस मतलब पहले है। हाँ, बीच के ऐसे तो होबे करता। ये बतिया चार से पंचायत वाले आए कितना है तो है? बोलो कितना है इनमें? 1 बीघा के बचा है। काहे 3 बीघा जौन हम दवाइयो ववाइयो कराए और कुल जौन वो से ना पूरा आधा आधा ले, पूरा। तू चला, ये निकल ले। अपने के अंदर डलिया जा तू हियाँ से, चला। इज्जत का जात ही तनी बतला ले। गाँव के गाँव तरह जा। अपने के अंदर डलिया जा। जा तू यार, तू आ रहा हिसाब अब लगे हमरे घरे आया है। जा तू यार। बुआ आवा तनिके, आओ बतला जी तनिके। का बतला लेबे बुआ से? जा, जा। कहाँ कुछ सिखाई? जा, जा, सिखाए से का हो? देरी वही हुन भवा, इहे भवा, और का? का बतलात रहा है तू? कुछ ना है, हमार लेबर फोन करन। हाँ। बतलात है कै बजे, मिस्त्री कै बजे, कै बजे, हम कहे 3 बजे तक आवत है। आ ये जौन अटे, पहुँच के सुबह जमीनिया हमका दे दे। अब जमीनिया हमरे एको हइये नहीं ना। उहे थोड़ी मढ़ा है, देखे है। अरे, ओकर जान हैं? रही। है, कहता, "दे दे हमका जमीनिया, दे दे हमका जमीनिया।" कहता हियाँ वाली। अरे भैया, हमका पता कितना हियाँ जमीन हमारा, कितना तो है, हमका पता नहीं ना। हमका जा अपने बुआ से पूछा, हमका पता ना है, ना खाता है, ना खतौनी है, हम कहाँ तोका दे जमीन? साढ़ू ऐसे बहुत सीधा है, बेचारे। अरे। ये शुरुए से सीधा रहे इनका। बुआ? का बोले, बोले? जमीनिया हियाँ हमका दूँ। चला, ई तो जैसे हो बताओ। जैसे नाही बता देते, हमरे निगाहे पे चढ़ गया है। इनका ये सब चीज से, फालतू चीज से कोनो का मतलब है? एक दिन मर गया है क्या? तू बताओ, बता, ई सब का सब ही धई धई रही है, लड़ाई झगड़ा पंचौता करे, कौनो मतलब ना है ना। बस सोची संझा सवेरे बस एक रोटी चूका मिल जाए बस, बहुत है। बहुत सही। हाँ। मनई होत इस तरह होत। और का? जा देख के का उगा है बतलाए। जाई? हाँ, जा देख। हाँ भाई, बतलाए बाहर अरे, जनते ना, ई गौनक हमरे बा, ई बहुत उबा, इहे सब लखत रहत, इहे सब केकरे घरे इनका का और काम ना है का, हमका लागत है। कुछ नहीं, पागल है। ठीक है। का बा हो? कुछ ना, हाल चाल पूछत रहे हैं, और का? कुछ ना, चला। कुछ ज्यादा है आजकल। का ज्यादा, जा बतला ले, हम जाते घरे हो। आओ लेकिन ऐसे। आवत तो। बेचे वाला उन कहत रहन, हमहिन के दे देहा। अरे, ई बहुत काइया बा, एका जिन जाने। काहे निकला? जितना समझा? कहन जा। आवत कहीं बुआ आओ हमरे घरे। अरे, तो अगर अपनो समझ देंगे, तो जैसे आवत जात में वैसे आएंगे जाएंगे। हम कहत ही तोका बेचैन के बा ना, तो तू पैसा ले जा। रिश्तो बना रहे भैया, साढ़ू गलत कहत होई त बताया। सही है, सही है, बात सही है। भाई, हमार तो जैसे है। दूसरे के देबे, वैसे यही के दे दे, का दिक्कत है? ठीक है जीजा, 2.5 बीघा पैसे दे दे, ले ले जमीन। 2.5 बीघा का? और का? काहे के लिए 2.5 बीघा का? काहे के 5 बीघा रे, 2.5 बीघा देबे करबा? चुप रहा, चुप रहा। तू चुप रहा, जनता ना है बैंक का सबके। तो 3 बीघा तो पहले ना बेच देहे हैं। तुहन के तो देहे हैं। देहे यहाँ तो उतना खर्चा के है, समझू? का करी करे, हमका चाही तो चाही, हिस्सा हिस्सा हो। 1 बीघा तो कम मिले पैसा, बताई देता ही साफ साफ, समझ ये गए? रख रहे तो का करब हम? आराम से बोला मौसी। 1 बीघा का करब लेके? तू तो अब ना जानते, चुप रहा। का ना जानते? कुछ ना जानते। नहीं, सब जनबे करा थी। इतना दिन हो गया। 1 बीघा दे, 1 बीघा का करब? ये ले ले, धरे रह जा, नाम करे बिना देगा। देख, वो खुशी मने तो लाई ले, नहीं वो जिन लेंगे झगड़ा रार करे जिन आवा। काहे ना करी, ऐसे लेके बैठ जा जब के खुशी से। सेवा करे नाही। कुछ ना, अबे हमका कुल मिला के बेईमान साबित करा चाहत। हाँ, बेईमान। बेईमान जो है ये ना तो खत्म हो जाए। खत्म हो जाए ना हो, हमका हमरे हिस्सा के पैसे चाहिए बस, 2.5 बीघा के। अरे, कुछ बात है, तू चुप रहा, बोला जिन करा ज्यादा। सेवा पानी करे कबो ना आई। कबो आऊ सेवा करे। बतला जाए। पैसा लगाऊ है। लगाए होय चाहे ना लगाए होय। हिस्सा लेबू। लेब थइये। ना देबे को। कैसे ना देबू? पूरे जिंदगी कमाई ही लगा दिन तोहार बियाह शादी करे में इनका दर दवाई में, समझू? तो का करी लगाए है, जिन लगाए होते। देखे? इनका जबरदस्ती है, लेत हो, 1 बीघा के ले ले, नहीं ना लेब 1 बीघा, लेब पूरा लेब 2.5 बीघा। देब तो का पूरा। ये 2.5 बीघा। कहाँ से लेबू 2.5 बीघा? ऐसे ना देबे तो केस करब, चल मुकदमा करब, तब देबे। चुप रहो, चुप रहो। कैसे कर लेंगे फिर? साढ़ू, देख लिया अब इनका, समझा लिया। अरे अब का बताई, चुप रहा, ऐसा ना बोले जा, नात बात है। नात बात है तो नात बात हम ही, हम अरे वहाँ साढ़ू है तो आज जीजा है, इतना ना बोले के चाही। सीधे रहबू तो पउबू 1 बीघा के नहीं, उहो ना ना ले, पूरा लेबे। जा, हम निपट ले केस। जा तू कइ ले केस, देख लेबू हो लड़ी। पैसा ना देत जाबा। सोझे ना देबे, टेढ़े देत जाबा। आपन घर दुआर हम का छोड़ मुकदमा, मुकदमा जिन करा ना, बर्बाद हो गया। जान ला साढ़ू भा, बहुत जान ले। का मेहररुआ करती है? जान ले। इनका समझावा ना यार। ई जान ले साढ़ू भा, कैसे कैसे हम रहत है, जौन झुग्गी सुग्गी में रहत है, उहो ना रहा, मुकदमा कइ देबा तो। इनसे बतला, हमसे ना, हम तो जनते ही। ऐसे चली हमार हिस्सा लग बैठ जात जाई हैं। देख ले अब तू इनसे बतला। जिन एतरा बोला ना, रिश्तेदारी खो जाए, हम कहत ही। ना जीजे जनता ना, बेईमान है एकदम से। का बेईमान कर ले, ले हमार हिस्सा। तो रह तू, तू कहे के ना रहू। हम ना रहब, हमार हिस्सा दे दे, हम चाहे जहाँ रही। करे का हो साढ़ू, साढ़ू हम बेईमान ही हो। तोहार सब आज तोहरे बोली निकरती है। झगड़ा केहू जिन करा, हम एक्को न दे। घर दुआर छोड़ के हम अपन सास ससुर ना आए, हियाँ रह, अपने घरे दुआरे रहा, का हियाँ आई रहत हो? हाँ। हाँ, वो देखभाल करे, इतनी बड़ी के रहू अच्छी मियत। चाहे जैसे रही होई। हाँ। हाँ, कह के हमार हिस्सा चाही बस। कुल मिला झगड़ा करे आई न। हमका मालूम है यार, ये जौन यहाँ ना। जब हमार हिस्सा ना देही तो झगड़ा करे ही पड़े। हिस्सा का मतलब है 1 बीघा भूमि मिले बस। 1 बीघा ना ले, 2.5 बीघा ले पूरा। का 1 बीघा कम होत है? हाँ, तू ही ले ले 1 बीघा। हम सब तो भाई सेवा वो न करे हो तो वो आइत न ले। अरे यार, हम इनका हालत देख के हमका हाँ, तो लालच में करे, हम आज सेवा करबे तो जमीन लेबे दूसरे की हिस्सा। बतिये ये भा। हाँ, परी रही खटिया पे, केहू झाँक ना चलो, बकता ही कर दिया है यहाँ। तहरो माई बाप ऐसे करे होते बिना लालची में तब जानी। चुप रहो, चुप रहो। चुप रह बस। एक्को न देब, जा, जा, कैसे, कैसे न देब? हाँ, तो तोका 1 बीघा पैसा मिले। अरे, हम बना रहा तो बहुत जमीन, जमीन जायदाद खरीद देबे। अकाउंट नंबर आपन भेज दे, हम उसमें सब पैसा ट्रांसफर। तो कैसे, कैसे भेज देई हैं? भेज के देखावे, फिर जनबो नाहीं करते हैं हमका। हे देखा हो। हे देखा नाहीं। अरे तू एकदम नागिन निकल गऊ। हाँ, वही इधर ही तो खुश रहत जाबा। खुश हम रहा, अरे खुश हम वैसे वाली। ऐसे का हुआ है? हिस्सा दूसरे के लिए खुश रहबे करबा। कहे हो तू सेवा आई थी, सब कहे हो तू, हम एक्को न ले। ना करब, ना हिस्सा है लेबै, तू जिन करे होते। जब ओइसे मरती खटिया पा। मरती जाए ना मरती। मुँह लगाए कौनो मतलब ना है। देखा, उनके माया दर्द और ना का, देखा तो वहाँ साफा कर देती। चाहे मरन चाहे जिए, उनका हिस्सा चाहे बेटा। उनका रुपयो भूखी यहाँ बस। और रुपया पर भूखी यहाँ। का तू कहत यहाँ? हम कहत हई, हम एक्को न दे। जा अब। ऐसे कैसे ना देंगे? जा। जा, नहीं जा, तू जो मुकदमा FIR कर। जो मरबू तब तो देबू। जा। मरे को सकती है। और का, ना देंगे तो का करे मनई? जा, तोका जौन करे को कर, जा। ना देबे तो लेऊ ना देबे। जा, तू देखब हम लड़ ले। जा, जा, जा। साढ़ू भा, का ई होता है, कुछ समझ में ना आवत है हमका। चलता ही भाई। जा, जय राम भाई। ई सब लेकिन अच्छा ना भाई, अरे, प्यार। कहाँ से बेकार? जा तू, भाई। सीधा तू अउबे, हम तोहरे बरे हमेशा उ सब का होत है, का बताई? जा। ए, देखा हो, इनका देखा, हमका लागत है। चाहे मरा, चाहे जिया। हाँ, तो उनका रुपया के भूख है ना, तो जिया ना। भाई, जौन गौना सारहानी कम, ये पूरी गणी। ये संजुआ हमका लागत है, इनका कुछ भरे बा। हाँ, बाकी ले तो ले लेती, जितना लेते हैं। चला, वो आज ना भियान वो साड़ू के ऊपर आ। चला, जा, जा, हटा भाई। चला, अपन काम करा, जब देखा जाए।